कुचुर कुचुर आँख करे बाल बाय झौआ, बलम हो ले अउता तेल गमकौआ, बलम हो ले अउता तेल गमकौआ। कितना नीक लागत है ससवा में। मोटका भैंसियो। हे, एक बार आपन दहियो देख लियो। हे, तू आइ गयो? हम्मे देखो, हम कितना नीक लागत है ना? ई सब छोड़ो, तू अभी कौन गाना गावत रहू? जरा फिर से सुनाई दो। अरे बहिनी, लागत है सुन लेन का। तू भला भाई, कहाँ गाना गावत रहे? अगर तुम गाना गाइ देबू, जौन कहबो हम लाइके दइ देब। हाँ, हाँ, सही कहा तो। पक्का, पर तड़कता भड़कता गाना सुनायो, लेकिन डांसो करे के पड़ी। हमरे डांस कहाँ आवत है? अरे नाई आवत है तो आई जाई, पर नाचो, गाओ। हमरो बहुत दिन से मन करत रहा डांस करे के, आज मौका मिल गए। आज हम बहुत बढ़िया डांस करब, पर तुम्हें हमार साथ देक पड़ी। पक्का, हम देब साथ। पहिले हम देख ली कैसे लागित है। हाँ, बहुत नीक लागित है, बहुत सुंदर दिखाइत है। चलो, शुरू करो। ठीक है। कुचुर कुचुर, ओहो, कुचुर कुचुर आँख करे बाल बाटे झौआ, ओहो। बलम हो ले अउता तेल गमकौआ। कुचुर कुचुर आँख करे बाल बाटे झौआ, छछुनरो हो का करबू तेल गमकौआ। कई दिन होइ गए नाई नहाए है मोटकी। हमारे मुड़वा में खुजली होत रहा तो हम कही देन गमकौआ तेल ले आओ, गमकौआ। तो हमन गुस्साए वाली कौन सी बात है? बड़की अम्मा। का दहिजरू पूत? बड़की अम्मा, गाना गावत रहियो, सुनत रहेन। गाओ, गाओ बड़की अम्मा, हम सुनत हैं। तोकर बड़की अम्मा नहात नाइन बे। अरे बड़के दादा, तुहें नहीं पता है, बड़की अम्मा नहात तो हीं। अभी हम वही दिना देखे रहेन, 4-5 दिन पहिले नहात रहीन, तब से नाहीं देखेन। वही तो, 4-5 दिन बाद नहाती। ए, कल्लू दहिजरू पूत, आ हो यहाँ हमार बेइज्जती करावा? नाही बड़की अम्मा, तू हमार बड़की अम्मा हुआ, हम कैसे तहार बेइज्जती कराई दी? तब तुम कैसे कहा तो कि अभी हम वही दिना नहाए रहेन? अच्छा बड़की अम्मा, नाराज काहे होती हो? नाराज नहीं होना चाहिए। अरे, अरे छोड़ो सब बात, एक बात बताओ, बड़के दादा से का मांगत रही हो बड़की अम्मा? मांगत रहेन तेल गमकौआ, दियते नाहीं लाइके। बड़के दादा, बहुत सरासर गलती करत हो। काव सारे, हम कौन गलती करित हैं? तुम तेल गमकौआ बड़की अम्मा को क्यों नहीं लाके देते हो? बताओ मुझे, बताओ। ई तुम बहुत अच्छी बात कहो कल्लू बेटा। चुप रहो बड़की अम्मा, बीच में मत बोलो। जब दो बड़े बात करें, बीच में कोई ना बोले। हे, हे कल्लू, हे। बोले ना बड़की अम्मा, चुप रहो। अरे सारे सुन ले, तोर बड़की अम्मा का कहा थी। तू दहिजरू पूत हमसे बड़ा हो? हो, हमने सोचा ही नहीं। ए कल्लू बेटा, बड़की अम्मा, लागत है अम्मा बुलावत ही, जाइत है। लेकिन अम्मा बड़की बहुत अच्छा गाना गावत हो। रुको दहिजरू पूत, रुको। भागो। हे सुनो ना, तेलवा लाई दियो, मुड़वा बहुत खजुआत है। अरे तोरे मेहरारू के जय करो, जब नहाबे नाई हफ्ता हफ्ता भर, तब खजुआई नाई। ए सुनो, तुम लाओ या ना लाओ, ठीक है? ज्यादा लेक्चर ना दियो हमें। हम कब नहाए के, कब नहीं नहाए के, हमें तू ना सिखाओ। अच्छा, जाइत है, ले आइत है महारानी। अच्छा, सुनो। अब का हुआ महारानी? एक ठो फेयर लवली ले लियो, फेयर लवली, मुँह में लगावे वाला। ठीक है महारानी। वीडियो बनाओ तो इधर आओ हमरे पास, अपना ख्याल रखियो। अच्छा, फिर से हियाँ आओ, सुनो, वीडियो देख लियो, अब हम जानी थे इसे चले जाबो, सब्सक्राइब नहीं करियो। अब जाओ, हमरे मुँह के लगा कैमरा लगाए रहबो, हटाओ।